बड़की जिज्जी, कही थे अबकी दिवाली में घरौना नहीं बनावा जाए लड़कवन खातिर। हर साल कुल आफत करे रहत है, बनावा नहीं जात है। अबकी सोची तो लाओ बनाए दे। लड़के हर साल रोज चिल्लावा करत हैं, कहत ना घर घरौना बना दो, घर घरौना बना दो। अरे तो बनाओ तो नहीं छोटको, जैसे जौन सपरे तौन बनाओ। का केहू मना करे है? घरौना में कम खर्चा है? जा माटी ले आओ गढ़ी में से, आपन जौन है तौन बना दे, ईंट ऊँट लगाई के आपन पेंट पुंट कर दियो। हाँ बड़की जिज्जी, अबकी घरौना बनावा जाए, काहे से बचपन में हमरहू सब खेला जात रहा घरौना। बचपन की याद आ जाए, हमहू पंचे खेला जाए लड़कन के साथे साथे, खूब मजा हमरहू करा जाए, खेला जाए। चलो तब जिज्जी, हम तो कहे कि आपन आपन काम कर लिया, जो करे बच्चा वाला सबसे पहले माटी ले आवा जा गढ़वा में से। कहाँ जात हो तोहरे तीनों जनी? कहूँ नहीं सासू अम्मा, जाइत हमरे तीनों जनी माटी आने गढ़वा में से। घरौना बना दी लड़कन खातिर, नहीं तो रोइहैं। दिवाली आवत है, कुल लड़के खेलिहैं, हमरो उनके घर के लड़के खेलिहैं, यहाँ तो कहन बना दे। चलो ठीक है, माटी उटी तो लई जायो, जाओ तनी घर द्वार लीप उठारो, जहाँ पेंट उंट करे लागे तहाँ पेंट उंट कर ढारो। मंगाई लो अपने अपने मर्दन से एक एक डब्बा पेंट, हर साल एक एक कमरन कई देव पक्के रंग के, आ जौन कच्चा वाला रहे तौन लीप पोत ढारो। अरे सासू अम्मा, पेंट उंट करे खातिर पेंटर बुला लियो, अब पेंटो हमरे ही सब करी? हाँ, नहीं तो पेंट उंट करे आवत नहीं, बुला लो पेंटर। काहे रे, हर साल तीन के तीनों मिल कई देत रहे तो रही, थोड़ा थोड़ा कई के, तो अबकी काहे ने कई देबू? कई देबू, तोहरू कई देबू। जैसे आपन उल्टा सीधा बना तो कई दो सब जने, तीनों जने। बनवारी से मंगा लो पेंट उंट हर कलर के, और कई दो पूरा घर। अरे ये तो और बुढ़ान काम में काम बढ़ाए रहा थिन। अरे बुला लो पेंटर वेंटर, आज पेंट उंट कई दी, एक दिन के मजूरी दे दी हो। का रे, तोरे तीन के तीनों मिले मुंह बनाए लियो हो? नहीं करबे का तोरे पेंट वेंटवा? अरे सासू अम्मा, ऐसन कौनो बात नहीं है। कही था काम धंधा ज्यादा है हमन के, देखो कच्चा घर दुआर है, आधा पक्का आधा कच्चा है, तो कहन कच्चे वाले हमरे सब लीप पोत लिए थे। और पक्के वाले में पेंट करे के लिए पेंटर तो है अपने गौवा में, बुला ले, एक दिन के मजूरी दे दी हो। हाँ हलवाई बिटिया लोग, तोहरे लोग खाली यहाँ बैठे बैठे खा चार चार थरिया, लीलो बैठे बैठे, काम धंधा नाई सब रखा करे के, मजूरी दे के घर पेंट करवाए हलवाई लोग के बिटिया। बढ़िया से खाए खाए पलत हो, काम नाई करबू, घर दुआर नाई पेंट कर पावत हो। अच्छा चलो ठीक है अम्मा, गुस्सा है ना, जैसे उल्टा सीधा बनी तस कई देवा जे हमरे। एकदम से बढ़िया से हमन के नाई आवत करे के। हाँ, जस बने तस कई दिहो, और जान बूझ के ना बेकार करे। बनवारी से कही तो जा पैसा वैसा ले ले, जा ले आवे चौराहा पर की पेंट ले आवे, कई दे तोहरे तीनों जनी मिलके। ई बुढ़न जो और काम में काम बढ़ाए रहा थिन, सोचे रहे ना आज घरौना बनाएब, तो इन्हें पेंट लगावे भूत चढ़ा है। चलो अच्छा ठीक है, हम जाए थे गोबर फेंके। जाए थे पटाई तो पेंट लेके कई दियो तोहरे सब। चलो फिर बड़की जिज्जी, घरौना काम कैंसिल करो, पहले पेंट वेंट करा जा घर के, बुढ़िया कह के गई, ना तो नहीं और आग लग जाए इनके दियही में। कहन आज बढ़िया से हमरे तीनों मिले मिल के घरौना बना देवा जा। चलो अच्छा कौनो बात नहीं है, जौन बुढ़िया कही सो का तो करही के पड़ी। चलो अच्छा हाली हाली अपन अपन काम धंधा कर लो, ओकर बाद बुढ़िया मंगावत हुई पेंट वेंट। अरे बड़की जिज्जी, हम का कह रही है, लाल वाला पेंट कर दियो, ई ज्यादा नीक लागत है। अरे पेंट का, बूढ़ा के कच्ची देवलियो करवाए रहे हैं, तो कहन ये देवलिया गोबर के कलर कर दिए, ऑरेंज कर दी तो पता नहीं चली थोड़ा। हम तो कहन बूढ़ा से कि लीप ढारब देवलिया, तो कहन नाही, हमन पेंट कर दो, थोड़ा नीक लागी, अच्छा लागी देखे में, तो यही खातिर यही कलर से करी था। अरे हाँ बड़की जिज्जी, ई नीक लागत है, करो करो। दीपावली तक के बड़की जिज्जी एकदम चमका देवे घर, जौने पूरा टोला मोहल्ला से सबसे बढ़िया आपन घर दिखाई। हाँ, इतना चमकावे घर। अरे तो चमकाओ, हम का केहू मना करी था? जेकर जितना सपरा उतना चमकाओ, खूब चमकाओ। ओ आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, ओ आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, अपने घर को मैंने चमकाया है, चमकाया है। अरे, ओ, अरे, सजना मेरा आज खुश हुआ है, सजना मेरा आज खुश हुआ है। गाना तो बहुत बढ़िया बनाई हो बहिनी लोग। आपो लोग के घर में पेंट वेंट लगावे शुरू हो गई यह समय नहीं? का करे बहिनी, प्लान तो घरौना बनाए के रहा, लेकिन हमार बुढ़िया कह दी इसकी पेंट करो घर के। बहिनी फिर जुट गए हम अपने काम में। हे बड़की जिज्जी, तनी गाओ तू, ऐसे मन नाई लागत कान का है। अखिया नींद से भरे रजऊ कहाँ रहा, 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 रजऊ कहाँ रहा, बोलो कहाँ रहा, अखिया नींद से भरा रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरा रजऊ कहाँ रहा। तोहरे दुअरिया पे शीतला के पेड़वा, तोहरे दुअरिया पे शीतला के पेड़वा, तोहरे दुआरी पे एको निमिया के पेड़वा, खइलो शीतला के कसम रजऊ कहाँ रहा, खइलो शीतला कसम रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। पेंटर बोलाइ लियो। पेंटर के बोलाइ लियो तो एक दिन में कुल कइ दियत। अब हमरे सब दु चार रोज लगइबे ही। अब करे थोड़ो आवत हमन के। बरस पकड़े सहूर नाहीं, पेंट करावे चली हो। अरे सासू अम्मा, अब टेम तो लगबे करी, आवत तो हइये नाहीं है करे के। अब का करी हमरे, गावत बजावत करी था धीरे धीरे। चल अच्छा करत रह तोरे दुनो मिले, लेकिन ई डिब्बा पकड़ के दखिनही काहे खड़ी घुघुटारी, ई घर के काम कइ लिया। अरे सासू अम्मा, जहाँ तीन तीकड़ वहाँ महा बीकड़। अब जानते हो अकेले हमार घर के काम में मन नाहीं लागी, जहाँ बड़की जिज्जी रहिहैं वहीं रहब हम। जौन इन पसंद करिहैं वो साथे करइबे। अब डिब्बा पकड़ के खड़ी है, नहीं वैसे बोर बोर बड़की जिज्जी करत हिन। चलो अच्छा ठीक है, खाना ना बनाए धइ दिए हो कि नाहीं धरे हो? कैसे खाना सासू अम्मा, काहे के खाना? अब पेंट करावत हूँ, मजूरी बचावत हूँ, तो खाना तो तू ही बनावे के पड़ी ना। अब हमरे तीनों जनी आज पेंट करी था, तोहर मजूरी बचाई था, तो खाना तू बनाओ ना हमरे बचन खातिर। काहे खाना नहीं बनाई हो? के कहिस कि बिना खाना बनाए पेंट करे चली आओ? अरे पहले काम धंधा कर लिया करो और खाना पानी बना लिया करो, तब करा करो जौन करे को तौन। हाँ जानो बुढ़ंचो, तुहा बनावे ना पड़े खाना। अरे सासू अम्मा, छोटकी मजाक करे थी, खाना पीना सब बनाए के रखा है, जाओ निकाल के खा लो, तुहा भूख लगा हो तो। अरे घुघटारी, मजाक करे तो कब ज्यादा निक लागत है? बताई का तो का हम अब बताई? यहाँ हमरे पेट में चूहा कूदत है, यहाँ मजाक पर आए हैं। जाओ चूहा कूदत है तो जाओ निकालो अपन चूहा, जाओ जाओ भूख मिटा लो अपन, जाओ निकाल के खा लो खाना। जल्दी जल्दी कर लियो, बिल्कुल देवाल पर है वैसे करे के। और एक कलर के ना कर दियो पूरा घर, हरा पीला नीला लाल जौन जौन कलर लावा सब एक एक दिवाली में एक कलर के कर दियो। और कोनो कोनो में डिजाइन विजाइन बना दियो, फूल वूल बनावे आवत होई तो। हाँ फूल नहीं पाती बनावे आवत है। अब तो हमरे पेंटवे बड़ा मुश्किल से करी था और दूसर फूल पाती करे के, जैसे जान पर हमरे कोरस करे, कोरस पेंट करे के, जौन हमरे फूल पाती बनावे आवत हमन के। अरे तो जौन मनई कोरस करत है तौन के खाली आवत है, जौन ढोलुआ टकुआ बेना सेना बनावत तौन के नहीं आवत है। तोरे पचन के महतारी कुछ सिखइबे नहीं की ढंग गुने, तो कहाँ से गुने आवे? खाली लड़क सिखाइन कि जाए वहाँ सास के मुड़े पे कट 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 करो, तांडव करो खाली। ये सिखाइन तोहार महतारी बाप, ये सिखाइन। घुट्टा हो, ये आवाला तुम्हें तांडव करे। बाकी कहीं तो गुन तो गुन कौनो नहीं आवाला, एक पैसा गुन नहीं आवाला। अरे सासू अम्मा, तांडव करे तो तुहू का आवत खूब अच्छे से। तांडव के कोरस तो तुहू करे हियो, तो तांडव कोरस हमहू करे हन। ई तो सबके आवत है करे के। ई बिना कोरसो करे का जात है मनइन के तांडव करे के। वैसे सासू अम्मा तू कितना गुनी हो, तू तो कबो अपन गुन देखाइबे नहीं की हो कि तोहरे पास कौनो गुन है। अच्छा रह दे छोटकी, रह दे, बिना मतलब के फालतू बात ना बढ़ा, रह दे। जा सासू अम्मा खाना वाना निकाल के खा लो, जा। का जाई खाए, ये घुघटारी झगड़ा भिड़ा दीस। अच्छा खासा मूड बना रहा, जात रहन खाना खाए निकाल के, पेटवा भर दीस घुघटारी। बाजन जुटी बाजन। अरे जाओ सासू अम्मा, छोटकू कहे में तुहू आ जात हो। ई तो मजाक करत ही। हाँ मजाक करत है, जुरपा मजाक, ऐसे मजाक करा जात है। तोरे तीन के तीनों मिली दई के रची हो। अपने अपने महतारी से खूब पट्टी पढ़ के आए तीनों मिली। हे सासू अम्मा, हमरे महतारी तू चढ़े ना, जौन कहे को तौन हमें कह लियो, लेकिन हमरे महतारी बाप झूठो कहबू कुछ, तो ये बरस उठा के मारा मुंह पे तोहरे। भूल जाब कि तू हमार सासू अम्मा हो। हाँ?